ओए, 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 इधर आ, हाँ। इधर आ। कहाँ भाग है 100 के स्पीड में? देखात नाहीं ना कहाँ जात ही। तो एक ही हाईवे आए लागा, एनएच 731 आई। तो जाबो ना करी झाड़ू कुल्ला? नहीं, हमारी जमीनिया में कि न जा। अब तोका औकात में लाए दी तो झाड़े जाब। ये ससुर हमका औकात देखइहैं, काल काल के पिलई। ले देखा ई का वाय करत हा, ई सब देखा अब। असंभव! ई की छपवाइस है? हम तो अब बताओ। ई सब भाई ई तू चीट दो। अबहीं कऊ ठोरे फोटोकॉपी हम रखे ही। तोहरे मेहरारू के चलते ही देखाओ बही। चीरा। हे भैया, हाथ जोड़त ही, एकर न देखा, नहीं तो हमरे घरा वाले जान जइहें ना, बहुत मरिहैं। और रास्ता रोकबा? नहीं, रास्ता ना रोकब, हम ई देवलिया उरियारी कइके हम एक ही चक रोड लगवा देते हैं, तू अपन ट्रैक्टर बल्ली जौन को ले जाए खोए, सब यही कहीं लेके जा। हाँ, तू जौन ई मटर सटर बोए यहाँ पियरा सियरा, एका कटा के हमरे हियाँ भिजवाए दे। तो हमारे लड़के भैया का खइहैं? तू मोर लेके खवाओ। ठीक है भैया, लेकिन एका जौन है, हटा दिया, डिलीट कर दिया। अगर ई सब ना भवा, तोहरे माँ बाप महतारी का, तोहरे मेहरारू के चलते ही देखाउब। नहीं भैया, हम सब पहुँचा दियब। हाँ। कहूँ कुछ भेजा ना। हाँ, ना, तुरंत पहुँचब तोहरे ठाई। नहीं, भेजा ना। हाँ। खत्म हो गया भैया मैटर।